छोटकना, ए छोटकना, ये कहाँ चला गए दोनों मिला हैं? हम तो कहते हैं हमार भयवे हमार बिल्कुल जीव कचुआए हैं, न जानी कहाँ, बस दिनों रात की तो यहार वहार छोट भरे गाँव में यहाँ पता नहीं कहाँ निकल जाते हैं। गए होई कहूँ है मोबाइल लेके, चस्का लाग है वही मोबाइल पे, दिन भर साँय साँय कइके बतुआएँ और या तो सोवें और का करिहैं। कहाँ गई छोटकना? कहाँ बिल्कुल है जब बाप कलिकान की हवा बर्बाद कइ दिहो यही मियाँ, मारे तबाह किया दिया तो। हे छोटकना, हाय जब बाप दोनों मिला के सोवत हैं, हम कहते दाना ना कि बर्बाद हो जाबो, मर जाबो। हे, ई दर्जन भर लड़कियां पैदा कइली हो, इन्हें का खवैबो, का पहिरेबो, हैं? यतनी यतनी टाइम तक जब करबो, हे भैया, ई जब 12-12 बजे तक सोइबो, दानाटी, अरे उठ जाओ, मुड़ जाओ, देखो घमवा केतना चढ़ियावा है दिना। हाय रे बाप रे। ई बताओ, ई लड़कवे का तोहार हड्डी गोड्डी मांस खाए ले कि हमार कहिए? ये कुल मने कब से भुखान बैठा है, कहाँ से, और तू सोइबो ऐसे, हैं? नहीं, का भा? का भा? हाँ। का भा का? मने चलत हो सारा सारा दिना मोबाइलिया लेके वहाँ, और जोन है गचा गच, गचा गच, गचा गच चलत है ई। कुछ पैसा लावत हो, जोन कहाँ रखत हो, ये लड़कवे का खाइए पिए हो? खात पियत तो है, खात पियत है? का खात पियत है? मने कब से वो चिल्लात है? और ये 12 के, ए, कई बजे तक सोइबो, कई बजे तक सोइबो यार? हम कहते भैया देखो, तोहरे लोग तबाह ऐसे हमें करबो ना, तो घर कुरिया छोड़ के हम कहियो चला जाब, और कहूँ जाब, कुआं ताल ले ले भाड़ा पर, तोहरे सबका कथी। दुनिया भर के बेइज्जती होते, जेकरे दुई दुई भाई जवान इतना टट्ठा घट घूमत हुए, ओकरे साँड़ या ससुर, और काम घर के कुछ नहीं करे। का होइगा हो? का होइगा? जाए जाए जौन घोलवा के बिचवा चुप्पा मारत हऊ, वो का होइगा कहत हऊ? यह मोटा मोटा सब बाल करत है। काम धाम नहीं करे चाहिए तो लोग का। यार, तुहूँ पता नहीं का यार, जाओ अलग सो जाओ, हमरे लगा का सो आप पहले हम परा रहे हैं, तुहिन आए हो ऐसे। आए तू का गोरा, कौन है? गोरा हमार बात सुन, नालायक तोरे दोनों मिला। एक बात का जान लियो, इतना काम करा जात है, जवन खाए घटते नहीं है। जब चार परिवार घर में है, चारों ना करिए, तो दानाटी और तोहरे लोग 12-12 बजे तक सोवत हो। हम गोबर पानी, दुआरा मुहारा, सारा कुछ पस गोरू सारा हम करे, छुट्टी किया ना, तू ऐसे ही हमें बर्बाद कर देबो, हाँ? जो मुँह जो खोत है, नगिनिया संझवा का पिए खोत है, वो जौन गंदवा पनिया होत है, ओका तो गट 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 पिए चली जाती हूँ सब। तब नहीं, ओका भरे पैसा रहत है। अब ये सोइबो की तो अगर कहूँ काम करते हो तो पैसा, चार पैसा ना मिलत। तू हूँ यार, सोवे ना देते वहाँ, ना एको रुपया खर्चा देबो, ना सोवे देबो। तू जाओ, मरी जाओ, धंसी जाओ, अब्बे उखड़ पड़ो, या अपन दर्जन भर लड़के इनका कह दो, बुला लिए और चला जाए। और तू, तोहार शादी ब्याह ना हो, तू रंडुआ ऐसे रह जाबो, एका तो समझ लियो, समझो? बाप रे बाप, दर्जन भर लड़के पैदा कर लिए, ओकरे बाद में ये लोग 12-12 बजे तक सोए। चुप्पे नालायक खेते में है, चलो हुआँ, चलो हुआँ बगिया में, खरियाने में, चलो बताई, जो है काम काज ओका करो, चलो। ना, वो मार मार तोहरे लोग का अंधर हो जाबो। पता नहीं का आवाज आती है। सोवे जाए थे हम, दिमाग माग खराब ना करो। तू चला जाओ, समझो बड़के भैया, तू ही जाओ, हम ना जाबो कहूँ। अब सोए जाओ, चलो।